या निकर आवत है, या बाटेन। का सो? हाँ मालिक, गोड़े ओड़े न गिरे, चलो चलते हैं हम नौकरी करे। तोहरे हम यहाँ गोड़े गिरे नहीं आए ही, सारी मशीन के मोटर खोल के बेच लेहे बाट्या, हमार फैक्ट्री बंद होइ चुकी बा। ई के जाता बे कौन? हे, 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 रुका हो। का बा? भैया, तू के है, हम चिन्हत ना ही। अरे यार, हम प्रेम है, हमका चिन्हते नहीं ने। अच्छा, प्रेम? हाँ। टोपी ओपी लगाया, का चिन्हा है? कब कमाई के आया हो? अरे यार, हमका होइ गया एक हफ्ता आए। काहे चला आया? अरे यार, दरअसल आए इतना जानता है? हाँ। जो हम आए और हमरे मालिक के होइ गया झगड़ा। अच्छा। हाँ, एक दिन लेट होइ गया पहुँचे फैक्ट्री ना, सब वर्करवा बैठ के आराम करत रहे, मालिक हमका बिगड़िए। तो फिर? तो फिर का यार, जानता 1000-1500 वर्कर ना हमरे अंडर में काम करत हैं, फैक्ट्री के देख रेख हमइन करित ना। फेंकत तो ना आया है? नाही यार, अब मालिक अगर अइहें गोड़े ओड़े गिरिहें, चला जाब, ऐसी बात नाही ना फिर। अच्छा। का हो, इतना तगड़ा है वो? अरे यार, पूछा ना, हुआँ हमार दबदबा रहत है, जौन कह देब उहे होत है उतना है। और का? सही है भाई, फिर यार हमहू के लिया चला। नहीं यार, तोहका सबको दरअसल रखिहैं ना। काहे का भाई? कुछ कमी है का? कुछ कमी नहीं ना, दरअसल जानता वैकेंसी फुल ली हुई है। तो एक आध जने निकाल दे ना, हम तो तोहरे गाँव के ही। चला ठीक है, जाए के बाद देखब, तोहरे सबके ताई जुगाड़ कइ देब, ऐसी बात। चला ठीक है फिर। ठीक है। आओ चल बे। अरे हमहू चले क्या दुकान? मेहरारू हमार धान लगावे में बिजी होए, फोने ना करती है। हम हियाँ बैठ के लखत है, फोन करे, फोन करे। आउगा फोनो हमका लागत है। हाँ, किस्मत तेज है। अरे, दिल से मया आई कोनो स्त्री। हेलो, हाँ बाबू। अरे नाही हो, तुहिन का मयान रहे तबे त फोनवा केहा तू। अच्छा, उ तो हम जानते रहे धान लगावे गा है ना, दूसरे कैम लगावे गा रहे। अरे यार, केहू कैम न जावा करा, हम ही ना, कितना पैसा चाहिए बतावा? लाख, 2 लाख, 3 लाख, बस 500 रुपये के ताई यार, तू दूसरे कैम धान लगावे गा रहे। नाही, बढ़िया बड़का घरे में अपने बैठा है, जौन अबकी बनवाए ना, चार पाँच कमरा है, और जौन आटे एक किचन है, बढ़िया बरंडा है। अरे, 1006 लाइट लगी है। केका आए फेंकत हो? अरे, रुका रहा बे, कहा तो 2 मिनट रखा जो ना। अरे, इतना बड़ा घर बनवा देई ना, तू अगर पोछा लगावा शुरू करबू दिन में ना, तो रात होइ जाई। चला ठीक है, वो कहते रखत ही, अब एक जने आया बतला ली। हाँ, हाँ, ठीक है। का बात हो का? केका इतना लंबा लंबा फेंक देता है? फेंकत नाहीं ना, जौन सही है उहे बतावत ही। ये बड़को घर तो है? अरे यार, जानता है, दरअसल में बियाह सेट ना होत रहन। अच्छा। कौनो तरीका फंसाए पाए ही ना। मतलब फोटो दूसरे के लग जाए, लगा के भेज देहो बे। अरे नाही, अपने फोटोइया भेजे यार, पर हम सोचत है जना छटक ना जाए यार। फोटोइया अपन भेजे हो बे, दूसरे के घरे ऐसे खड़ा हो खींच के भेज देहो बे कि ये हमारा घर है। हाँ यार। कलाकार थोइए है, ऐसे ना तो पर हम भौकाली। हाँ, बता। अरे यार, सब ये कहत हैं, तुहूँ कहत है भौकाली। ऐसे फेंकता है लंबा लंबा, जाना ओका कोई पकड़ ही न पावे। अरे नाही, फेंकत नाही ना, परे, उ, जौन आटे दिक्कत नाही ना। चला ठीक है, पर चलो। बताया जी, नाही सोचा जाए बियाह सेट कराई दी। नाही यार, हम तो दोस्त है यार, हम कहाँ बताओ? हाँ, तो दोस्त दुश्मन बनत है, इहो जान लिया। हमरे ऊपर शक? शक नाही ना, विश्वास तो है ही है। तो फिर देखी फोटोइया देखे छे। फोटोइया छोड़ा, उ कहत ही। हाँ। जौन महंगू के बगलिया 10 बीघा खेतवा है। हाँ। सोचत है अबकी लिखाए ले। हाँ, तो लिखा ले भैया, हम जानते हैं। हाँ। मुँहे से कि पैसा से? अरे यार, पैसा से। हम कहीं मुँह से कही दा लिखा ले, जाना लिख उठे। नहीं, और तो और सोचत है अगले साल प्रधानी लड़े के। हाँ, वो लड़ सकत है भाई, तोरे पास है पावर। हाँ, बस तुहिन सब साथ दे रहे ना। देखत है यार, हमरे सिवा एक काम क्यों ना करा पाइए, चकरोट क्यों ना पास करा पावत है एका। हम सोचत है जब प्रधान बनब तो एका सब बनवाए देब। चला ठीक है भाई। हाँ। हम जानते हैं तू प्रधानो बन जाबे, 10 बीघा जमीनियो ले लेबे, सब तू कर लेबे। अरे और का, अरे एकरे पहले जहाँ काम करत रहे ना, 10-15 बीघा हम फैक्ट्री रहे, हुआँ हुकुम हमार चलत रहन। हम जानते ही चलत रहन, लेकिन हमका जिन इतना फेंका, हम तो आज लंगोटिया आ रही। अरे यार, तोहसी बताउब तबे सबसे जाके बतउबे। जाना हम आई विदेश से, हम तो हमका ना चिन्हता, जौन जौन फेंक देता लंबा लंबा। अरे नहीं, और कौनो में जात रहा जौन हियाँ आई गया। जात रहे समोसा खाए, चलबे? जा खा आवा यार। अरे चला, चला तू यार। नहीं, जा, चला जा, दरअसल समझा करा, अबे हमारा पेट झरता है यार। हाँ। ठीक है, हम सोचत रहे अगर चलते पैसो तो इनसे देवाई। नहीं, जा, चला जा। चला ठीक है, चलते। आइ गइहैं पता ना कहाँ से भाई, ये सब छुई लेइहैं हमका, हमरे बराबर बैठे लाए नाहीं, ना आके बैठ जात हैं। सचिन यार, बेरन तो बढ़िया है यार, और तैयारो होइ गया है, अगर आदमी मिल जात तो लगा लीन जात। हाँ, मनई ना मिलता है यार, कैसे लगवा लेबे? अच्छा, ये बताओ, यूरियो कह रहे डाले, डाले कि ना है? जय राम भाई लोग। जय राम, जय राम भैया। रे प्रेम भाई, का हाल है हो? एकदम। कब आए शहरवा से यार? अरे यार भैया, आए होइ गया एक हफ्ता ना। अरे यार, शरीर उरीर बनाए तो लिहा यार अब की। अरे काव खात रहे यार? यार, डेली जानता है, एक गिलास मिल्क शेक, हाँ। बादाम शेक, एक दर्जन केला, 1 किलो आम, ये सब डेली काजू बादाम चलत रहत है। यार, कौने कंपनी में लगा रहे यार? अरे यार, जान ले, जौने कंपनी में लगा रहे ना, 1000-1500 वर्कर हमरे अंडर में काम करत रहे। एके मतलब मालिक बढ़िया मिल गया रहा तोहका। हाँ यार, पूरा हमरे ऊपर छोड़ दे रहन फैक्ट्री, हमइन तो देख रेख करत रहे यार, ओके। तबे तो यार शरीर उरीर एकदम बनिन गए है। हाँ। तो अब कब तक जवाई है? अब देखा का बताई यार, दरअसल जानता मालिक से होइ गया है झगड़ा। और जल्दी जाब ना हो, मालिक अइहैं गोड़े ओड़े गिरिहैं, चला जाब, ऐसी बात ना है। हाँ। अरे यार, नहीं, हमरे छोटकऊ के यार काम धाम चाहत रहा, अगर कहो, कतौ हो तो बतौते यार। अरे यार भैया, अगर जाब ना तो भेज दे, सतवा लगवाए देबे यार। अरे पैसो ठीक ठाक मिले कि ना? अरे यार, 25,000, 30,000 महीना कमाई है। तब तो यार ठीके है यार, पिछली बार एक जगह भेजे रहे, 5000 साला देत रहा मालिक यार, और वो पूरा पैसा बाकी कइ दिहिस। ए, हमका देखत है, कम से कम ये जान ले, महीना के लगभग 5 से 6 लाख कमाई थी। अरे भाई, लगवा देते तो बढ़िया रहा। हाँ, तो ठीक है, अबकी चले लागम ना। तो ये सोचते हैं यार, ये धनवा लग जात, तो फिर यार, जावा जात इनका भेजित फिर। और लेकिन यार, मनई ना मिलता है यार। अरे यार, कह दे हुए बड़ा मुँह छोटी बात, केतना मनई चाही बतावा? अरे यार, तबो अगर सात आठ मनई मिल जाते हैं तो काम होइ जात यार, लग जात धनवा हमार। कब लगउबे, ई बतावा? यार, पानी तो मिल गया, कल सवेरे लगवइया रहे। कल सवेरे? हाँ। रहाय द, तोहरे खेते में 20 मनई भेज देब हम, और का बताई? मिल जाएंगे 20 मनई? अरे यार, बस हमरे ऊपर विश्वास रखा, 20 मनई तोहरे खेते में भेजब, खेत ओत जोतवाए के एकदम बनाए के रेडी रखे। अरे भैया, बहुत ठीक रहे यार, मनई हेरत हेरत हम परेशान होइ गए रहे, साला मनई एको मिलते ना रहन। अरे कहाँ लउबे इतना मनई यार, 20 मनई? अरे बस ये जान ले कि अगर एक दाँय फोन कर देब ना, दौड़त की अइहैं सब। अरे यार, बढ़िया बात ये है यार, तब तो। अब वो कहत ही, हाँ। क्यों, समोसा खाए के मन है? अरे यार, तोसे नीक मनई कहाँ मिली है? यार, हमहू तो ये लखत रहे, अगर लिया चलते ठीके रहा यार। हाँ, तो यार, चला खा लेते, वैसे पैसवा दे दे, दरअसल भाई, पैसवा हमरे लगा है। ताव का इतना भौकाल इतनी देर से मारता है, तोहरे जेब में समोसा खाए के पैसा ना आया, तू बतावत है, हमरे पीछे 50 आदमी काम करते हैं। अरे यार, दरअसल हमरे लगे ऑनलाइन पेमेंट करीस ना, कैश ना है बाबू, मोबाइलिया में तो भरा है पैसे, पैसा। हमरे सबके लगे पैसा तो का तुम्हें रहा है, हम सब खुदे खाए ली जाए के। कहो, इतना तू कमात है, तोहरे जेबी में 20 रुपये ना आए है। अरे जनते ना, बड़वार मनई जितने रहते हैं, जेबी में कैश लेके ना चलते हैं, सब मोबाइल में रखे रहते हैं। अरे चला, समझ लेत हा केतना तू पानी में बाटे। कसो है भैया? का भा? तनी रुका यार। इनका देखे यहाँ? ये तो हमरे गउने के हैं यार। गउने के हैं तोहरे? हाँ। तनी इनसे काम रहन यार, घरा देखउबे? घरा चला, दिखाई देत ही। चला। हियाँ से बताई दी, ना जान पउबे। हैं? हियाँ से बताई दी, ऐसे ना जान पउबे। बताई दे। आगे ये रोड पकड़ के जाबे ना, हाँ। एक दाएं दाएं मुड़े, हाँ। फिर एक दाएं बाएं मुड़े। हाँ। जौन सीधे देखबे, हाँ। ओकरे घरे के पीछे एक ही देवाल है, देवाली के पीछे है, रास्ता गा है। यार, इस तरह भाई हम जान ही न पाउब, जने यार, चलते हैं यार। तू जा, हम जाते घरे। यार, तू चला जा, हमार बकरी यार, बच्चा करता बैठा यार। अच्छा, चला। जा, बच्चा देवावा। इहे या भैया घरा। घरा तो यार एकदम टूटा फूटा लागत है। हाँ, टूटा फूटा ई में है, बहुत दिन बाद आया घरा। ताला बंद है। कहो प्रेम, ए प्रेम, आहा हो, ए आ निकर आवत है, या बात है। का सो? हाँ मालिक, गोड़े ओड़े न गिरे, चला चलते हैं हम नौकरिया करे। तोहरे हम हियाँ गोड़े गिरे नहीं आए ही। सारी मशीन के मोटर खोल के बेच लेहे बाट्या, हमार फैक्ट्री बंद होइ चुकी बा। का बे? ते फैक्ट्री के मोटर खोल के बेचे है, यहाँ हमसे आके बतावत है कि भगाए देहेन है। का बतावत रहने? कहा था हमका झगड़ा होइ कि भगाए देहेन। अरे नाही मालिक, रुकबे, बतिया सुना। बता। चलत ही ना, फिर सब मोटरिये रखे, बेचे नाही ना अभी। का करे खोला, पहले ही बताओ। अरे सब जाम होइ गए रही, बनवावे के ताई खोले है। एक बैग सब मोटर जाम होइ गए। हाँ। हैं? बहुत फेंकत है। हम कहत रहे तू फेंकत है, कहत रहे ना। अरे बे, नाही फेंकत ना रहे, तोहका कहाँ मिल गए जो लिया के चला आया हियाँ? तिरावा मिले नहीं। तिरावा मिल गए। मालिक चलत है बस, कपड़ा पहन ली बस, आवत है, एक हफ्ता बाद आ जा। एक हफ्ता बाद? हमार कंपनी घाटे में चलती है, तू एक हफ्ता बाद आउबे? बस, टिकटो के पैसा ना ने मालिक, टिकट के पैसा दे दे, भियाने करा ले, भियाने चला। टिकट के पैसा ना है, चलता ही फोन कर दे, बढ़िया लाद के लगिए थाने, वहीं मिलता ही। अरे मालिक, रहाई दे, रहाई दे, जो ना। ना है, तू रहा ही।